झुमका झुलनिया चाहे दई दिहा नथुनिया, वही नगिनिया के ना। झुमका झुलनिया चाहे दई दिहा नथुनिया, वही नगिनिया के ना। झुमका झुलनिया चाहे दई दिहा नथुनिया, वही नगिनिया के ना। दिलवा दिहा ना ये राजा सौतिनिया के ना। झुमका झुलनिया चाहे दई दिहा नथुनिया, वही नगिनिया के ना। हो दिलवा दिहा ना ए राजा सौतिनिया के ना। हो दिलवा दिहा ना ए राजा सौतिनिया के ना। लावा बहिनी, हाली हाली दुआरवा बहार दी, और केहू त जनाबे नाहीं करत कि लावा घर दुआर, मोहार दुआर साफ कइ ली। अरे दखिनाही, काव करत है? गद्दा पोलर के सोवत है जिज्जी, तू नाहीं देखत है? अरे बहिनी, हमका का झलका बोलत यहाँ? लागत बा जैसे हमही गद्दा पे सोवत रहन। अच्छा जिज्जी, ई बतावा, आज इनका आए 6-7 महीना होई गवा, का ये झाड़ूया नाहीं लगाए पउतिन दुआरे मोहारे? अरे दखिनाही, वही के मारे त हम तही से पूछन है कि दखिनहा बहिनी काव करती है। अरे अब अपने सब बहरे के टहली बिरान रही थी, त कम से कम इनका दुआर मोहार त बहार साफ कइ लिए के चाही। कुछ ना जिज्जी, अब जौने दिन हम झाड़ू ना मारब, यही दुआरे ना, वसरवा में कहत है, अगर हम झाड़ू ना मारी ना, त ऐसे दिन भर गंधाए, चाहे 3 दिन ना झाड़ू मारी, 3 दिन झाड़ू ना मारी जाए। अरे हम का करी बहिनी, उन्हीं बूढ़ा से कहतू ना, उन्हीं खोपड़िया पे चढ़ाए हैं। हे जिज्जी, चाहे खोपड़िया पे चढ़ावे, चाहे पेड़वा पे चढ़ावे, वैसे हमसे ना मतलब बा। अब हमें, हमरे इतना उ नाई ना कि हमहिन कुली करी। हाँ, कहि दिया कर बूढ़ा से, कहि दिया कर अब हम बहिरे के जवन हमें टहल बा तवन हम करबे, और कहि दिया झाड़ू वाड़ू लगाई लियावा करे। का झाड़ूया ना लगाए पउतिन? साल 1.5 साल होई गया आवत जात, झाड़ूया ना लगइहैं त का पर्दा के बूबू भए हैं? सही कहती है बड़की जिज्जी, हमका त लागत ओकरे जैसे कौनो चीज के सहूरवा ही नाई ना। अरे बहिनी, सहूर अहूर कुल बाटे, उ जान बूझ के नाई करत। हाँ जिज्जी, सोचत होइहैं ना करब त छुट्टी पाए रहब, बढ़िया मजा करब। जानतू नाई जिज्जी, बुढ़िया के जाति नाई करतीन कुछ, बुढ़िया के जाति, बुढ़िया ही नाई करे दियती, जानियो, बुढ़िया ही नाई करे दियत। नाई करे दियतीन बुढ़िया ना, त बुढ़िया ओघइहैं खूब नीक के एक दिन। हाँ, जौन खपड़ी चढ़ावती हैं। अरे बड़की जिज्जी, ढंग से रोटी बनावे के सहूर नाई न करे। आय, त बहिनी रोटिया त नीक ही रहत है रोज जौन खाई थी हमरे सब। अरे जिज्जी, रोटिया जौन सब जने खात है, ओका हम बनाई रही थी। जौन वही बनावत ही, तवन त कुकुरौ नाई खाते। अरे मोरी मैया रे, कौनो चीज के सहूर है नाई ना इनके भला। बा जिज्जी, सहूर त हइये बाटे, का जानी जान बूझ के नाई बनावती, नाई हमें बनावे के परे। और का बहिनी, जब दलिया बनाई लिए, भतवा बनाई लिए, सब्जिया बनाई लिए, तो रोटिया बनावे के ना सहूर हुए? जान जान अंधियर करती हुए। अंधियर करे चाहे पंधियर करे, वैसे हमसे ना मतलब बा जीजी। अब हमहू घरहू बहरहू ना कइ पाउब। हाँ, आज हम बूढ़ा से साफ साफ कहि दियब, कहि दियब अब अनहु का है, साल 1.5 साल होइ गया आवत जात, कहि दिए भीतरी काम होइ दिया खाए, बहिरे हम करब। हाँ बहिनी, तुहू आइ जाबू आपन बहिरे त हमरो कुछ काम आसान होइ जाए। खेत वेत निरावे के बड़ी दिक्कत ही हुआ है, एम गोबर पानी करा, कंडी पाथा, ईंधन सींधन जुहावा, दिन भर एम बीत जात है, निरा उरा पाइत नाय हम खेत। अब तू बहिरे आइ जाबू तो गोबर ओबर पाथे लगबू, तो हम आपन आराम से खेते निकर जाबे। हाँ जीजी, अब बूढ़ा से कहे परे, नाई काम ना चले। अब आजे हम बूढ़ा से कहब, कह दिया बूढ़ा आज से चूल्ही सौंपा उनका, दिया आपन भंडारा उल्टे। होई गई कुली टहल, करे लागी दूनो जनी पंचायत। अरे मोरी माई, बूढ़ा आई गई, अब का होई? का होए का जीजी, का तू डेरा, हम न डेरा? हाँ, हाँ, तू का डेराबू? तू तो हमार माई भइन हयू। तोहार माई होई तो दिन भर बजाए बजाए हमका मरतू ना, जन छुट्टी नाई देतू एक मिनट के। को मटका, तुहे कौनो काम नाई ना? आइ के हियाँ पंचायत करत यहाँ, जे टहल करत बा, वहू टहल भंग के हयू। ए बूढ़ा, उनका तो छोड़ा, पहिले हमसे बात करा। का बा, का बा, अंगार भई हयू, हैं? कोहा बूढ़ा, ई बतावा, घर से लइके बहिरे ले हमहिन कुल करी? कवन लड़िया ढकेलत यहाँ, का उखाड़ डावत यहाँ तू? कोहा बूढ़ा, हमहिन सरिया माँ के गोबर काढ़ी, गोरू बछरू बहिरियाई, कंडी पाथी, और दुआर मोहार कुल हमहिन बहारी साफ करी, तब के चली भीतरियो में हमहिन करी, हमहिन चूल्ही बारी तबे चूल्ही बारी जाए। हाँ, त मोटका हरदम खेतवे में रहत हिन, कहूँ निरावे के बा, कहूँ घास लावे के बा, कुछ न कुछ बहिरन का टहली रहत है, तब तुहिन का करे इनका परी। जब दखिनाही हमरे वारी से बोलत बा, त हमहू के दखिनाही के वारी से बोले के चाही। कोहा अम्मा, कुल कमवा दखिनाहिन करे, त एक जनी जौन घर में बैठी है, वह कइहा करिहे, वह नाई खाना वाना बनाए सकती? कोहा अम्मा, उनका आए साल 1.5 साल होइगा, लेकिन कहियो उनसे नाई खाना बनवायु। अब हमका त महीनवा भीतर में चूल्हे में घुसेर देहे रही। हाँ, त तब केहू करैया नाई रहा, तब तुमका चूल्हे में हलाए देहे रहे। अब त दू दू जनी हयू करैया, तब का करे ओका हलाई चूल्हे में? करैया धरैया नाई बूढ़ा, ई कहा जबरदस्ती हम करत कहत हई। आवाज से बूढ़ा हम चूल्हा चौका करे जाब ना, पहिले बताई दियत हई। कि तउ कहि दिया चूल्हा चौका करी, कि तउ कहि दिया गोबरे पानी करी। दोनों मा से एक चीज बताई दिया, उहै हम करब। आई हाँ, जब उनका नाहीं खाना वाना बनावे के बा, तो कहि दिया जाए गोबरे पानी करे, दखिनाहिन खाना वाना बनाए। मोटका, तू और आगी लगावती है, उ नई नुआसरी बाटे तो चले गोबर पाथे, आ तू सब जनी पुरान है तो चला चूल्ही में खाना बनावा। हाँ बूढ़ा, अबहीं का आयु पॉइंट पे, जब वही नई नुआसरी है तो खाना बनावे। मने वही के पटीदारी में तोहरे दोनों जनी मरी जाती है। बगल हो रे दखिनाही, हम नीक के बतलाई बूढ़ा से। देखा अम्मा, पटीदारी वाली बात ई नाई ना, बात ई बा कि तू छोटकी से कुछ करौतिउ नाई, ना खाना बनावे के कहा, ना मांजे धोवे के कहा, ना झाड़ू पोछा लगावे के कहा। जब से उ आए बा तब से एक टहल करत ही नाई, खाली खाए लिए चार थरिया, तब के थरिया घुसका के धइके चली जात है। इहो उनके कौनो कायदा हुए? पड़िया ऐसी है का, अपन थरिया नाई धोए सकती? इहो कौन दुलहिनी कायदा हुए? खाए के थरिया घुसकाई दिया बेडे के तरे। इहै ना अम्मा, जानती है, दुइ तीन दिन हम खुदे बहारत के पाए रहन, चाटे का दुआना, चाउमीन का दुआना, अपन खाए खाए वही कोनवा में घुरिये से रही लाई जाए के। हम तो कही थी अम्मा, तू ओका कुछ करे नाई देतिउ, खाना वाना बनावे नाई देतिउ, पता नाई ओकरे खाना बनावे सहूर बाय कि नाई ना, कहियो अंदाजियो। हाँ रे मोटकी, यका तो हम सोचबई नाई किहन। हाँ तो सोचा बूढ़ा सोचा, जल्दी सोचा, आ जल्दी उनका चूल्हे में हलावा, कह दिया बनाए के खवावे कुली घरन का, नहीं कुछ अउते जात न होए पता लागे तब तो होई गए सत्यानाश। देखा अम्मा, आज नाई बिहान तो उनका करइन का बाटे, एसे बढ़िया बा अम्मा, आजे से उनका सौंप दिया चूल्हा चौका, वह अपन खाना पीना बनावे और हमरे दोनों जनी बहरे टहल कैली। अब देखा अम्मा, जबले हम नाई आवत रहन तबले बड़की जीजी सब कुल घरन का बनाई खवाई, मांजी धोई, घरहू टहल किही, बहरहू किही। और का अम्मा, और जब से दखिनाही आई गए तब से जान लिया चूल्हा चौका ही संभारे लीस, ये घर मा कइ लियत रहीन, हम बहरे कइ लियत रहन। लेकिन अम्मा, जब छोटकी आई गए बाटे तब चूल्हा चौका वका सौंप दिया, हमरे सब बहरे टहल दिया खिली। खेते में देखत यह दुनियन भर का निरावक बाटे, मनई लगवा के निरवावा थू, कम से कम हमरे दोनों मिला जाके निराई लेबे, दुई पैसा बचबे त करे। हाँ रे मोटकी, सही कहत है, ई तो हमरे दिमागवा में उबे नाई किहे से। अब देखा अम्मा, तू उनका इतना दुलार किहे हयू, और वनहु दुलारे मांधर भय हई। जैसे तू दुलरावत हू, चला ठीक बा, लेकिन उनका तो अपने मन से करे के चाही। लेकिन नाही, वह तो एकदम से ऊ होई गए है महारानी। वही बेडन पे उनका चाय चाही, बेडन पे खाना चाही। बेडे पे खाना मिल जाए, बेडे पे चाय मिल जाए, खाए लिए, खाए के थरिया घुसकाए दिए। इहो कौनो कायदा हुए दुलहिनी के? नहीं, नहीं, दुलहिन सही कहती है। अब उनका चूल्हा चौका सौंपा बहुत जरूरी होइगा बाय। और का अम्मा, उनका बलाई लिया, उनसे कही दिया और हमरे सब जाए के उनका बताई दी, कहाँ का धरा बा, का उठावा बा, कैसे कैसे करे बा, अपन बनावे खवावे। अच्छा ठीक बा, रह जा, रह जा, यही लागे बलाई। अब कह दी आज कुछ नीक नियवर बनावे और कुल घरे खाए। हाँ अम्मा, बलावा, बलावा। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, तनी बहरवा निकरा। अरे अम्मा, ईयरफोन लगाए हुए कनवा में। दीना भाई वह मोबाइलिया देखत है, दीना भाई ईयरफोन लगाए रहत है कनवा में। अब्बे हमरे सब गोहराई सुनबे नाई करत। दुलहिन। अरे जिज्जी, उ सुनत है, जान के नाई निकरत। अरे यहू जुनिया सोई गयू का? का आय अम्मा? अरे दुलहिन, दुआरे निकरी है, तिनची मुड़वा ढाँक लिया। देखत यहाँ मझिला के मूड़ नाय उघार हुआ, चाहे घर मा रहे चाहे दुआरे। तुहू नहीं खान ओढ़े बेढ़े रहा करा। लेकिन अम्मा, बड़की जीजी त नाय ओढ़े रहतिन। अरे छोटकी दुलहिन, उनके बात ये अलग बा। देखत यहाँ टोला पड़ोस में केहू जेठऊ त नाय लागत उनके, सब देवरे देवर लागत है। त का देवर उनके अगवा ओढ़े? तोहार तो सब बड़काऊ लगी है, बुढ़ाऊ लगी है, तुहे ओढ़े रहे के चाही। अच्छा ठीक बा अम्मा, वहीं केहू नाय ना, जब केहू आए तो ओढ़ी लेब। हाँ, तो पहली बात तुहे आज हम बताई दिया थई, दुआरे निकरी तो मूड़ खुला नाय रहे के चाही। ठीक बा अम्मा। और हाँ दुलहिन, ये सब कि अब तुहका आवत जात होई गवा 10-12 महीना, तो छोटकी दुलहिन आज से चूल्हा चौका तोहरे जिम्मा। जान लिया, आज तोहार पहली रसोई आटे ससुरारी में। जा खूब बढ़िया नीक नीक आइटम बनावा और हमरे सब खाई। आखिर हमरे सब त जानी कि हमार पतोहिया केतना नीक खाना वाना बनावत है। अम्मा, खाना वाना हम बहुत नीक बनाई ली थी। हाँ, हाँ, उ तो बनउबू त पता ही चले छोटका। तब अम्मा, काव काव बनावे के बा? बड़की दुलहिनिया काव बनवाई, काव खाबा तोन्हन? हिया अम्मा, जवन तोहार मन कहे बा खाए का, उहे बनवाई लिया। जवन सब खाए, उहे हमहू खाई लिया। हे जीजी, चौरा पिसाए के आवा बा, कहीं ना दे तू फरा बनाई लिए। ये अम्मा हे, कह दिया छोटका से फरा बनाई लिए और रसियाव। बढ़िया आलू पराठा छानी लइहे और गरमा गरम तहरी। सुनी छोटकी दुलहिन, जब आलू पराठा बनाई लिहू गरमा गरम और तहरी बनाई लिहू। गोभी धरी हुए, मटर धरी हुए, टमाटर हुए, आलू हुए, खूब बढ़िया काटि के खूब अच्छे से मस्त तहरी बनायू। गीले गील बनायू, झूरी नाई नीक लागत। और वहीं कहूँ उड़दे के दाल धरी हुए और चौरे के पिसान वहीं पिसाई के धरा बा, बढ़िया उड़दे के फरा बनाई लिहू। ठीक बा अम्मा। फरवा बनावे जानत हू कि नाय दुलहिन? अरे जिज्जी, हम कुल जानी थी बनावे। ठीक बा, फिर चला तुहे हम बताई दी किचनवा में कहाँ काव धरा बा, काव नाय, अपन बनावा। चला बहिनी, अब छोटका समार लिए चूल्हा, अब हम पाएन छुट्टी। चला मझिला जिज्जी, हमें बताई दिया कहाँ काव धरा बाटे, अब हम बनाई। देखा छोटका, इहे हुए किचन, और वह कोठरी में कुल सामान धरा बा। दुआरे नाय धरा जात, नाय बिलार कुकुर आवत है, उठाए ले जात है। वही घर में कुल सामान धरा बा, तेल, मसाला, नून, मिर्चा, हरदी, सब वही में धरी बा, दाल, आटा, चाउर, सब वही में धरा बाटे। अब जवन जवन तुहे लावे के होए, तवन अपन लाई लाई यहीं बनायू। हाँ, हाँ, छोटकी दुलहिन समझ लिया खूब नीक के, और बढ़िया खाना बनावा आज, आज तोहार पहली रसोई हुए। आज पहिले पहिले दिन खाना बनावे जाती है दुलहिन, इतना बढ़िया चटकुअर के बनायू कि खाते भर में सब एकदम कहे वाह। अरे अम्मा, वाह वाह नाय, आह आह करिहैं सब, इतना बढ़िया खाना हम बनाउब। हाँ, छोटकी दुलहिन, बढ़िया मस्त खाना बनायू, जौने तोहार बुढ़ऊ उढ़ऊ खाए के खुश होइ जाए। और सुन लिया छोटकी दुलहिन, ये तोहार बड़की जेठान जवन हईन, जब से आए हैं तब से खाना बनावती रही, खवावती रहीन, कहियो कौनो चीज में फीह नाय निकारेन हमरे सब। या नंबर 1 के खाना बनावत हैं एकदम टपाका। और वैसन तोहार मझिलो जेठानी है, वनहु एक नंबर खाना बनावत हिन। खाना में एकदम फीह नाय लगाए पावत केहू, एकदम टॉप के खाना बनावत हिन। हमार दोनों पतोह है। तो छोटका दुलहिन, हम इहे चाही थी कि यनही दोनों जनी खान तुहू बढ़िया मस्त खाना बनावा। अरे अम्मा, तू चिंता ना करा, हम बनाई ली थी कुल खाना बढ़िया बढ़िया। ठीक बा, फिर अब हमरे सब जात ही आपन आपन काम करे, आ तू बढ़िया फरा बनाई लिहियो, रसियाऊ बनाई लिहियो, आलू पराठा बनाई लिहियो और तहरी, कुल सामान वहीं धरा बा, साग सब्जी, तेल मसाला सब वहीं बा। ठीक बा अम्मा, जा तोहरे सब, हम बनावत हई। कहो हे अम्मा, छोटकी खाथे के पहली रसोइया बने जाती बा, तो काहे ना काकी वाकी के बुलाई लेती? और का अम्मा, उनके पतोहिया आई रही, पहिले पहिले दिन खाना बनाए रही, तो तुहका, हमका, जिज्जी का, सबका बुलाए रही, तो तू ना बुलाउबू? और का अम्मा, बुलाई लिया ना, काकी ताना मारिहैं, कहिहैं हम बुलाए रहे, हमका बुलाउबे ना किहिन। अच्छा ठीक बाटे, तब जाती है वैसे खेतवा कहि दिहु, अपने काकी के कहि दिहु और अपने बड़की माई के कहि दिहु, और चटकीलिया के बूढ़ा के कहि दिहु, अपन चली अइहैं, खाई लेइहैं संझवा के सब जनी यहीं। ठीक बा अम्मा, अब्बे हम जात हई खेतवा, अब्बे बताई देबे। भुलायु ना, कहि दिहु, नहीं तो पता लगे जब उनके घरे खाना वाना बनी जाए तो बतावा। नहीं अम्मा, भुलाब ना, अब्बे जात हई कहि देब। चल रे मझिली, चल चल, वैसे घसिया काटी ले, वैसे ते बरसिनिया काटी ले। हाँ जिज्जी, चला। अच्छा छोटकी दुलहिन, डेरायु ना, खूब बढ़िया खाना बनायु आज। हमार जौनो दोनों पतोह हईन, उनसे बढ़िया खाना बने के चाही। अरे अम्मा, हम इतना नीक खाना बनाई देब कि होटल वाले फेल होइ जइहैं। चला तब बढ़िया बाटे छोटकी दुलहिन। अच्छा जात हई हम दुआरे तपता तापब, जब बनी जाए तो गोहरायु। ठीक बा अम्मा, जा। अरे मोरी मैया, बूढ़ो चली गई, लाइटरवा का जनी कहाँ बाय, चूल्हवा कैसे बारी? माचिसे से चूल्हा बारा जात है भौजी, लाइटर से नाय। हमें लागत हमरे भौजी के नैहरवा चूल्हा उल्हा रहबे नाय किन, खाली गैसिया पे खाना बनाए हैं तो का जाने। ए भौजी, चूल्हा बार दिहन, अब हम जात है, तू अपन बनावा। अरे बापा रे, चूल्हा तो जलाए दिहन, अब ये पे काव धरी? चला एक ठौरे बटुला चढ़ाई दे है, और एक ठौरे काव चढ़ाई? हाँ, कराही। लिया, हरदम हरदम दौड़ दौड़ जाए के परत रहा, अभी लाके खचिए धइले है। कुल बर्तन यही बा, अब जौन लागे तवन चढ़ाओ। अब दुई बर्तन चढ़ाए दे है, तब तक बने, आ तब तक लावा हम रील बनाई ली। करेले की चटनी बनाई, बलम जी को प्यारी लगी, बलम जी को प्यारी लगी, बलम जी को प्यारी लगी। करेले की चटनी बनाई, बलम जी को प्यारी लगी, बलम जी को प्यारी लगी, बलम जी को प्यारी लगी। करेले की चटनी बनाई, बलम जी को प्यारी लगी। अरे मोरी माई हो, अरे भौजी, ई का चढ़ाए है? का भा जिज्जी? भगवाना चढ़ाए है। अरे हमारी मैया, ई भगवाना ना हुआ है। तब का हुआ बिट्टी? अरे भौजी, उ पानी भरे वाला हंडा हुआ बड़का। ई छोटका जवन बा, एका तू कहाँ पाई गयू? वही कमरवा में धरा रहा बिट्टी। अम्मा कहिन, खाना बनाए में जवन लागे तवन होइहैं। भा एका उतार के वहरी। मोरी माई रे, ई तो खाली बा। अरे हम तो कुछ नाई ना भौजी, का बनावती हयू? अरे मोरी माई रे, हंडवा जरत बाय। ये भगवान, ई तो एकदम पेंदिया पूरी करिया होई गए। कोहो भौजी, जब एमा कुछ डायन नाई हयू, तो का बनावती रही चूल्हा बार के? अरे बिट्टी, तहरी बनावत रहन, तहरी। अम्मा कहिन तहरी बनाई लिहू और फरा बनाई लिहू और रसिया। तो हम कहेन पहिले तहरी धई दी, फिर रसिया धई दी, चुर जाए तो फिर और कुछ बनाई बाद में। अरे मने एहमा कुछ डउबू, चाउर, दाल, नून, मिर्चा तब बने तहरी कि वैसे तहरी बन जाए? अच्छा, एहमा डराई परे कुछ हुए, हम कही अपने बन जाए। हे भगवान, इनका जब इहे नाई पता बा, तब का ये खाना बनइहैं? अच्छा मोर बिट्टी, हमका ही बैठे बैठे बताई दिया काव काव डारा जाए, और हम जल्दी जल्दी बनाई ली। धन्य हो परमात्मा, इनका इहे नाई पता बा। अच्छा ठीक बा, चढ़ावा भगोना। पहले भगोना चढ़ावा, तहली तड़का मसाला कुल जुहावा। सब्जी काट लिया, धोई लिया खूब अच्छे से, ओकरे बाद मसाला तैयार कर लिया, फिर तड़का मार के मसाला भूज लिया, सब्जी कुल भूज लिया, चाउर भूज लिया, फिर ओकरे बाद पानी डाल के पकाई लिया, बन गए तहरी। ठीक बा बिट्टी, बनाई लिया फिर। एक भदेली में रस धई दिहू, उबल जाए, ओमा जौन मैल वैल बा ओका काढ़ी लिहू, ओकरे बाद फिर अपन छान के ओमा चाउर डाल दिहू, खूब नीक के चुराई दिहू, फूट के रसिया बन जाए। ठीक बा बिट्टी, अब तू जा, हम बनाई लियब। का बनाई लियबू ददाई, हमका तो लागत बा बेड़ा पारे बा। जैसे जैसे बिट्टी कहे हैं वैसे वैसे बनाई लियब। अच्छा, अब कुल बनाई लिहन, लावा बिट्टी के बलाई, कह दी सबका बलाई लावे, सब आवे खाए। बिट्टी, ए बिट्टी! का भौजी? अरे बिट्टी, खाना बन गा, अम्मा के बलाई लावा, कह दी आवे खाए। अरे भौजी, बड़ी जल्दी बनाई लिहू। और का बिट्टी, खाना बनावे में केतना टाइम लागत है? बलाई के लेके आवा, सबका परसत है हम। ठीक बा, परसा, हम बलाई के लावत है। लावा पहिले फरा दई दी, सब जनी खाई लिए, तब वही लागे तहरी वहरी खइहैं। लावा परसा छोटका, फिर खाई हमरे सब। अरे वाह छोटकी दुलहिन, जैसे हम चाहत रहन वैसे एकदम निकरियो। हाँ अम्मा, हम तो जानी छोटकी कुछ कौनो चीज के सहूरे नाई ना। छोटकी तो बहुत मस्त फरा बनाए बा। आह, महकत तो बड़ा बढ़िया बाटे। अब खाई तब पता चले कैसे बना बा। ये अम्मा खा, शुरू करा तब फिर हमहू खाई। हाँ अम्मा खा खा, जल्दी खा, हमरे तो बड़ी लालच लागत बा देख के। अरे जब देखा में नीक लागत बा त खाए में नीक लागत होए। अरे मोरी मैया रे, अरे मोटकी दतवा टूट गा हमार। अरे अम्मा का भा, कुछ परी गा का दतवा तारा? लावा हम खाए के देखी त। अरे बापा रे, अरे मैया रे, अरे दादा हो, हमार दतवा गा एक ठो। अरे मोरी मैया, कोहो बड़की जिज्जी, फरा बना बा कि पाथर, सबका दतवा टूट जात बा। करे छोटकी, कैसे बनाए है फरवा, सबका दतवा टूट जात बा? अरे जिज्जी, अम्मा त कहे रही उड़द के दाल के बनायो, त वही डिब्बा में देखेन उड़द के दलिया धरी रही खड़े खड़े, त वह भरी भर बनाई देहे है। अरे हमारी मैया, दलिया भिए हुए नाई रहे का? का करे भियई? ये एक डिब्बा दाली में दुई कटोरी नून डाल दिए रहन, और एक पौवा मिर्चा, अपन कुल मिलाए के वही भर दे है फरवा में। अरे दादा रे दादा, रे मोरी मैया, अरे ऐसे खाना बनावे के सीख के आए है अपने नैहरे से तू? तोहरे नैहरे कभो फरा वरा बनत रहा कि नाय बनत रहा? ऐसे फरा बनावे सिखाए है तोहर माई? अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया हो, फोकट में हमार एक दांत चला गा। अब दतवा न जामे, बुढ़ाई दाई कवन दांत जामे। जा दुलहिन, मारी हमार दांत वांत सब लाई दई लिहू फरा के खवाई में। अरे अम्मा, हम नाय जानत रहन इतना वीआईपी फरा बनाए तोहार पतोहिया, नाय हम खाए न होइत। चला अब 2-3 हजार खर्चा कइके नकली दांत लगवावा। अरे भौजी, हम जानत रहन ऐसे ये बनाए होइहैं, वही मारा हम खाबे नाय किहन। तू कैसे जानी गऊ बिट्टी? अरे भौजी, हम आए रहन एकदम, त देखेन ये पनिया भरे वाला हंडवा चढ़ाए रही चूल्हवा पे। अरे हमारी मैया हो, हम जानी गए रे भौजी। तब्बे तो कही इतना जल्दी झटपट कैसे इनका खानवा बनी गा। अब करे छोटकी पतोहिया हो, उ का धरे है अपने अगवा, उ का बना बा? कवन अम्मा, हे ई? हाँ, हाँ, उ है। का वा बनाए है? ये अम्मा, तू ही कहे रहू तहरी बनाई लिहू। ई तहरी हुए। तहरी हुए? अरे बहिनी, हमका तो भात देखात बा। कौने नजर से तू देखत यहाँ, कौनी आँखी से दादा, कि हमहिन का नाई देखात बा? करे छोटकी, उ तो भात हुए। तहरिया में कहे रहन आलू डाल दिहू, प्याज डाल दिहू, टमाटर डाल दिहू, गोभी डाल दिहू, ओका कुल नाई नाई डाए, ऐसे सादे बनाई देहे है। अरे डाए है जिज्जी, गोभिया, अलुइया, टमटरवा कुल निचवई बाय। अरे बहिनी, कवन तहरी तू बनायू कि गोभी, आलू, टमाटर, प्याज कुल नीचे और भात ऊपर? हाँ, तो इतना बड़ा फूल गोभी बाटे, सबसे पहिले वका धरेन है, तब फिर चार ठू आलू धरे है धसाए धसाए, और प्याज धरे है, टमाटर धरे है दुइ तीन ठू गोल गोल, तब तो भतवा अमान बना, अमाबइ न करत। ए हमारी मैया हो, सोझा गोभिया डाइ देहे है तहरिया मा, सोझा टमटरवा, सोझा अलुइया। हाँ जिज्जी, काटे के रहा का? अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो। अरे अम्मा, का होइगा तुहका? अरे राम हो, एकै खाना देख के हमरे हार्ट अटैक आइगा। हाँ अम्मा, और खपड़ी चढ़ावा पतोहिया का, कह दिया घर में से बहरे ना निकरे, तब और बढ़िया बनइहैं। हाँ?